अरे दीदी, सारे कबूतर देखो। अरे। बूढ़ा कहाँ गई ना, खावे के रखे रहन। अपना चली गई, बैठे चली गई अपनी सहेली को। हम कहेन कि जा हुआँ कबूतर रखाया जाए के। हम लोग नीचे कामो करी, बहुओं देखे। बहुओं फैलाओ रहा उनका, रत्ती बूढ़ा के बैठे वाले काम भी नहीं कर सकत हमें। तब छोटका अब देखे हो, पता नहीं कोई पंचायत करती अब है। भैया हम बहुओं देखे क्या? और हाँ। बस फांद गई है कोई घर में। कोई घर में बैठी हुई है, परपंच करती है। एक तो ऐसा ही शादी ब्याह और दुनिया के गलती बंटवारो ना फैला दियो। अरे दीदी, थोड़ा किनारे कर दियो, नहीं कबूतर और खइहैं। अरे फैला दियो छोटका, नहीं आज सुखैबो न करिहैं तो आटो न होई तो बुढ़िया और न राखी, करम बिगाड़ डारी। चाहे गलती वही हुए, मन नाम हमरे दुइ जने का ही। बूढ़ा केरी बातें जनतू नहीं हुए। स्टार्ट। जी, फैला आटा हो जाए, जो गेहूं सुखा जाए, नहीं तो जनते बूढ़ा करम बिगाड़ती हुए। अरे बूढ़ा बातें का धक लाते हैं, उनका का समझा बूढ़ा कहीं। अरे बच्ची, जब आटा ना होई ना तो आदमी से हमारी बन के चुगली करी। हाँ, सही बात है। गलती ना बताई, कही ना ई ससुरी टाइम पर सब काम नहीं करती हमें, फैलाई नहीं सही। मान लो कि बैठा दिखाई, हाँ, काम ना दिखाई। काम ना दिखाई दे। अब कहें कितनी कबूतर देखे रहो, हाँ। हम लोग जाए इतनी काम कर ले, चाहे इधर फांदे, चाहे उधर फांदे। आ इतना तो वही 2-4 किलो खत्म कर देती कबूतर। अब फिर कहें, बुढ़िया कहते हैं, तुम्हारे लोग कम कर दी हो। हाँ। आई कहाँ गई हुई है छोटका? अरे कौने घर में बैठे हैं, परपंच करते हैं और का करी हैं? हुआँ शादी रहा है, हुआँ तो नहीं चली गई। वहाँ पे कहाँ जे है तैयार नहीं तो कहाँ चली गई वहाँ पे? अरे यो ना कहो, बतलाए खातिर उनका दे दियो, फिर तैयार होए चाहे ना मुँह तो चली, हाँ। बतलाए सजे चाहे कम, ओका चुगल बात है दुनिया भर की गाँवन की राजनीति करे दे दियो। हाँ, बुढ़िया का का मिला, का नहीं मिला, यहाँ अब का, आई कहीं फलाने को दहेज का पाए, और फिर आई हम बच्चन का सुनाई। सुनाई आए कि तुमका ये फलाने के गाड़ी मिली, फलाने के पैसा मिला, यह बताई आए। आज हम बच्चन का यह सुनाई, देखे वो बेटी जौन शादी पर हो भय रहे, हुआँ गए हो, ये दहेज देखे गए छोटका। सही बात है। अब तुमसे कुछ अरे बच्ची हो। का करत रहे हो बैठी? सारे गेहूं खवा लिहो सब कबूतरन से। हाँ? का करत रहे हो? अब तुम कहाँ गई रहो? अरे हम कहाँ चली जाई? कबूतर रखावत कहीं गए रहन। फांदे रहो। इधर ही दीवाल फांद के आए ना। कहा करे तुम गेहूं रखा हाँ। और हम लोग काम करके बे आई थे। अच्छा। और तुम फांद के वही घर में, वही घर में। हाँ। बस यहाँ कहाँ गई रहो पर हमका कहती हो कि कहाँ चली गई हो? इतना गेहूं बताओ, इतने कोने का गेहूं हियाँ तक फैला रहा। हाँ। हियाँ तक, ऐसे हियाँ तक रहा, सारे गेहूं कितने गए भैया? निशान लगाए रहो का? 5-6 किलो गेहूं गए। इंची टेप से नाप के गई 5-6 दिन खाना नहीं दिया तुम लोग। अम्मा, फान के तुम गए खाना हम बदल का फान के गन? गई रहो। बैठे तो तुमसे मेरे से बता के गन ना है कि हम जाए तो अपनी सहेली खिया। हमसे कहाँ बता, हम तो भाई बता लेके गन। हम ना सुनो, सुना रहो। अरे खूब कौनी सहेली खा गई रहो, पहले बताओ। हम चाहे जौनी सहेली के पास जाई, तुम कुछ देखे वेखे गई रहो का? बतावे के पड़त का? ई उहाँ गई है जीजी, जहाँ दुल्हन आई है, उहाँ गई है, हुई है। 5-6 दिन खाना ना मिले। ये सुन। हाँ, तो तुमहू ना खाइयो। का करे खाना? अब काहे ना खाइयो? खाना बच्चे ना बनाई बस। काहे तुमहू, तुम्हारो जिम्मेदारी रहा। हाँ, काहे की जिम्मेदारी हमार? काहे गेहूं रखावे के जिम्मेदारी? हरा कबूतर, ऐसे सुनो, हरा कबूतर, हरा कबूतर काहे ले करे रहो? हरा कबूतर, हरा कबूतर हम करी। छोटका, हाँ। ई बूढ़ा गई हुई है, जहाँ दुल्हन आई, हाँ, हाँ। वो बैना वैना आवा है। खाए, खाए लोग चाप पी I हाँ, रसगुल्ला, रसगुल्ला। हाँ, अब देखो वैसे रसगुल्ला खूब खाती है। बैठी देखो, पीवे से ज्यादा खा लेन तो का करे, बैठी है ये। अब पानी तो ना पी हो। प्यास लाग हो, रसगुल्ला खाए हो। प्यास तो लगे नहीं है। हाँ, कै रसगुल्ला खाए हो? अरे, रसगुल्ला कटोरा भर के खाए ना। अम्मा, आए हो ना, बैना वैना ना। बैना आवा है, चट चप चप हो रहा है। अरे, कैसी हो? मजंतु है? हाँ। अरे, चरपहिया पैसे गाड़ी। अच्छा। हाँ, हाँ, तमाम लद फन के आवा है। देखो, सही रहा, यहाँ पता लगावे गई है। कितना दहेज मिला है। कहे खूब दहेज मिला है। अच्छा। हाँ। तो का दहेज तुमका मिला का? तुमका दे दे अरे, हमका नहीं मिला है, उनका तो मिला है, उनका तो रुआवा जुड़ा नहीं है। हाँ। तो हमका का जुड़वायो तुम पंचे? का है, तुमका का नहीं मिला रहे का? का मिला है? का मिला? का दी हो? हाँ, हमारे बच्चे आए गए, यह बड़ी बात आ गई। फटफटिया साइकिल लेके आई हो। हाँ। हाँ। वो का लावा है तो मार लड़ी जा रही हमसे, पंचन से। लड़ी। अरे जी, बहुरिया। जो बताओ, हाँ। जो वह गाड़ी चार पहिया आई है, तो वह खाना दे का बुढ़ापा में उनका? हाँ। हम पंचे तो तुमका खानो दे, देखे वो आ जाओ ना, अंग्रेजी बहुरिया लेके आए हैं, वो खाना ना दे उनका। लाते मार के भगा दे। हाँ। अरे, काल चली जाइए। हाँ, तो वही काल चली जाइए, फिर तो आई। लगे अपने। दुल्हा, हाँ, तो फिर? लेकिन हाँ, तो पंचे हमार खोपड़िया चाटत तो। हाँ, पंचे चले जाई का? हाँ। चली जा, जाओ। चलो, छोटका कहे, छोटका से बाहर नौकरी कर लिए। हाँ, अपने दुल्हन के साथ बूढ़ा अकेले रहा। हाँ, अपने दुल्हन के साथ जाओ। हाँ, हाँ, जाई तो, जाई। कम से कम पैसा तो मिली। हाँ, जाओ, पैसा ले लियो और वहाँ धर के सो जाओ। बस आई है तो लड़ासिन बैठी है। दहेज देखा गई। हाँ। और का देखा गई? वह जब का से अंग्रेजी आई है, जींस पहन के निकली तो पता चली जौन हपचिन के 90 हाथ का यू घूंघट कढ़ौतू है। अरे तो तुम चड्ढी बनियान पहन के घूमा। जींस पहन के घूमिया, तुम चड्ढी बनियान पहन के घूमो। पहन घूमो तो तुम्हारे थू थू होई। हाँ, हमार थू थू होई, उनका ना होई। फलाने की बहुरियन का देखा, जौन यो घूंघट कढ़ौतू है तने घाट का। हाँ, तो छठी में निकलो तबो न कहियो कि ला, अरे खोले नए जमाने का ना काढ़ा करो। चड्ढी बनियान पहन के घूमो सब जनी। हाँ। हमहू लंगोट मार के घूमबे। हाँ, ठीक है। तो अम्मा लंगोट पहन लियो। और हम बच्चे जो पहने तो वो ठीक है मेरे लिए। तो बच्चे बस लड़ासिन ई लंगोटा घूमे पहन के। तुम जाओ, अम्मा लंगोटा मारो जाए। हाँ। हम काहे लंगोटा मारी? पहले तुम लंगोटा मारो तो बच्चे जींस पहने लगे। तो नहीं, जीजी, अब ये दहेज देख इनके दिमाग होइगा सातवें आसमान। हाँ, अभी बूढ़ा ना हाँ। पहले अपने गेहूं लेके आओ, जो सब खवाए हो। अब कहाँ से लेके आई? हाँ। अब कबूतरन के पेटे से निकाल ले का? अब खाना खाओ। खाना तो बहन बनइहो का, बनइबा पहले ने खा ले आवे। हाँ, बनइहो का, हम वहीं खड़ी रहबे। चलो छोटका, इनकी बात में आवत ही फैला दे। नया जमा गोहुओ ना सुखी है। सारे गेहूं खवाए लिए कबूतरन से। अब बतौती है, बताओ, गलती आपन और गलती हमार लोग के मारे देती है। बतौती हम कहो जाई ना। ना, ना, ब्याह हमार सहेली आ रही है, वहाँ के चली गई तो तुमका बन के पेट सहेली लगे जा, चाहे सहेला लगे जाओ। हाँ, तुम्हारा पेट फूल जावा। बहुत पेट फूला। पेट हमार दुई बार फूला रहे बस। ए बड़को। हाँ। ए छोटको। अब ना बोलब। अरे सुनो। ना बोलब, ना बोलब कर तू। काहे? नहीं चले का? अम्मा, हम ना जाब नेवते। काहे? नहीं, तुम्हार कहूँ, तुम पेट फुला कह, तू कहूँ का कह, तू हम ना जाब नेवते। का पेट फुला? जाओ, हम ना जाब नेवते। तुमहिन जाओ, तुमहिन। हाँ। ज्यादा तुमहिन, तुमहिन कर दो। मैं सही से क्या तुमका बता दे। अरे, अब तुम तो माँ जवानी बन तू दौड़ा ले, तू है तनी तेज। हम ना जाबे नेवते। हाँ। चलो, काहे ना चलो? चलो, छोटकी ना जाई। चलो, तुम तैयार हो? ठीक है, चलबे। हम ना जाबे। चलो, जाए चाहे ना जाए। हम ना जाबे। हाँ, ना जाओ। अब किला तो चली था, नौरी दे साड़ी न देवा तो कहूँ जाब ना। का? हाँ। साड़ी? हरदम वही पुरानी 10 जमाने की साड़ी कहियो। हाँ, दीदी, तुम जाओ, हम ना जाबे। काहे? हम भाई, एक तो बात है, तुम कहियो कहूँ पेट फुला लो, का हो की बात, हम पुरान साड़ी पहन के ना जाबे। हाँ, हाँ, वो अब किला चले गए। बक्सा कसी धरी है। हाँ, उनका साड़ियाँ वो सब पुरानी हो गई हैं। अरे, तो हमार पहन लीजिए। हम तुम्हारी या बिल्कुल बुढ़ापा वाली के पहले बुढ़ियन वाली। अच्छा लगावे वाली धोती। तुमसे नीक तो हमारी नहीं है, देखो। हाँ, बड़ी हुआ चलिए। ले आए हो तो अपने नैहरे से। हाँ, का सब नैहरे से लाई हो? हाँ। तुम ना ले दे। काम करी, बर्तन मांजी तुमरे घर के और लाई जाए हो नैहरे से। बड़े आए, काम करे है आपन और दिए चले हमारे बच्चन के अम्मा बप्पा। दहेज में हमका का दे दिहन है? हमका अरे दहेज में हम बच्चे नहीं आए, जिंदगी भर का रगड़ी थे। हाँ, रगड़ी थे। हाँ। आपन रगड़ तो हमार रगड़ तो अब है। तुम्हार नहीं, तुम्हारे बेटवन का रगड़ी, तुम्हार रगड़ी, अब का रगड़ी? हमार का रगड़ तू बताओ। हाँ। का रगड़ तू है हमार? तुम्हार का रगड़ी बता दे, का हाँ, बताओ का रगड़? तुम्हारे तेल लगाए, तुम्हारा कपड़ा धोए, तुम्हारा खाना